ए भैया, ओ भाई, तो सुन ले, इधर आवा यार। रुक जा, एक जने जल्दी आओ रास्ता में, मैं तुमको थोड़ी देर में फोन करता हूँ, ठीक है? जल्दी आवा, एक बात सुन ले भाई, जरूरी बात है। देखा। भैया, पहले हाथ उठाए ले, फिर दिखाया, बताया जाएगा। वाह, उधर देखा पहले। सरसों खेत दिखाता है? हाँ, दिखा। पेर पेर है। अरे भैया, सरसों खेत पेरे पेर होता है यार, कलुआ थोड़ी होई यार, तू हमको बताओ। अरे भाई, वही गलती हो गई भाई, चला ठीक है। पेर पेर खेत दिखाता सरसों के? तू खेते से लेके वहाँ टिब्बिल दिखाती है, पल्ली टाना है ओके। हाँ, कलुई, कलुई पल्ली। हाँ, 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 वही टिब्बिल। टिब्बिल से लेके वहाँ पे एक पेड़ दिखाता है, चौतरा उतरा बना है। हाँ, आज हम मेहररुआ खड़ी है ना एक ठे। काकी है यार हमरे। अरे, वही, वही, हाँ, हाँ, मतलब ठीक है। पिपरे के पेड़ दिखाता है। पिपरे के पेड़ से लेके टिब्बिल तक और टिब्बिल से लेके सरसों खेत तक, तुका जितना खेत दिखाता है, गेहूं का है, सरसों का है, आलू का है, वो सब खेत जितना दिखाता है तुका, हमारे एक्को नवा है। अरे खेते में भाई, तो ये बात को बतावे के रहने यार। शुरू नहीं करते। एकदम से चूतिया है का? एक ही इतना आदमी, हजारन आदमी आवत जाता है, तुका नहीं दिखाने हमें, तुका चूतिया। यार, हम देखत हा, बात बतलात जात है कि वैसे ऐसे ऐसे पागल आदमी मिल जाते हैं, बताओ।